लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। हेलो भाई साहब। अरे रिपोर्टर। क्या ढूंढ रहे हो यार? अरे यार, सँझवा के हम दुई बोरा बादाम बोए रहे, वो हेरत ही। जहाँ भिगोए थे? हाँ। आवा, तू ले जा यार, हेरवा ले आवा। हम भी ढूंढ लें? हाँ। अच्छा। तो रुको फिर यार। पाए है, पाए, पाए। बड़ा हरामी हो। हाँ, छटक रही है बे। ए बीड़ी महारानी, महका तू बहुत, लेकिन पीबे तोका। अच्छा। तू ना जरवैया ह लागत है। क्या बात कर रहे हैं? एक ऐसी बंदा बाटे, देखे आराम से। का हो? बाटे, माचिस है का? नहीं यार, माचिस तो ना है। ना है हो? लाइटर लीन है भैया। लावा यार। ई लाइटर कौन काम में आए रे? यार भैया, गैसिया जलत है यार, ता बीड़ी न जल पाए का? गैसिया जलत है, गाड़िया में अपने आग लगाए ले, हो जले। कैसे कैसे लोग रहते हैं यार। भाई, जमाना ना यार। का करबे यार? भैया, ए भैया। का रे? हमका पता चल गया है। का पता चल गया? हम इंसान। क्या बात कर तो इंसान है? हाँ। ई गलत अफवाह के फैलाए देत रे। हैं? ए, जानवर रहे है, जानवर रहा, जानवर रहबे। अच्छा। हाँ। फलानवा तबे सही कहत रहा ना कि हम जानवर हैं। हाँ, फलानवा एकदम सही कहे। हाँ। ये सब फालतू बातें न पड़ा कर। अच्छा। तो गदहा हा त गदहा रह। ई का बांधे यार? अरे यार, फैशन। फैशन है? और का? भैया, अच्छा, हम अच्छा लागत है ना? एकदम सही। जा, घूम जाओ। हम तो काम करवा ली, धनो चाल ली भैया। हाँ, हम उतारे ही आओ थोड़ा। तू तो गया बेटे। मीठा। रुको जरा, सबर करो। यार, इस तरह तो हमारे हथवे ना बनी को। बेगी मार दे। बेगी मारी? मार ना। अच्छा। काटे। काट ले, हाँ? आवा। कैसा सा आवा था? अरे, दहिला ना है बा यार। दहिला। उठिए। हाँ? क्या बात कर रहे हैं? उठिए। काटे, हाँ? यहाँ तिगड़ी में कहाँ के हम ये? दहिला बनता, एक्का बनता है हमारा। बन गया। बन गया। बन गया। एक्का बन गया। 5000 रुपये दे के काल एडमिशन कराई का है। एक्का बनवाता है। एक्का। उठ। उठ, उठ। पढ़ाई लिखाई में एक्का बनवाता है, आय? अरे भैया, नहीं तो कहीं खेल ले हम। अरे, उसे कहीं नहीं ना, कूद, कूद, कूद जाबू। भाग जल्दी है। पूरा सिक्का बनाए चला गया है। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। ई बराबर नहीं यार। तोका का कहे रहे, इतना चाकल बनाया, ये बराए। नाली। हाँ, तो और का कहे रहे? गाँव का पानी निकलेगा। अबे साले। अरे गाँव को ना, धनवा न सींच क्या है? बड़ा हरामी हो। गाँव पानी निकलेगा? ओका पढ़ाइए बंद करवा दिए तही, जौन अंग्रेजी बहुत छाटत किया ना, सुधर गया वो। दिन भर खेते में फरुआ लगी रगड़बू त मनई हो जाबू।